अच्छा जा बड़का छोटका होरी सब जनी, आज हमका आम वाम तूरि के खवाई दियो। यतने दिन से है ना, ये नहीं कि बुआ कहीं आम वाम तूरि के खवाई दिए, पाकि गए होइहैं, हैं? कम से कम सोचो, 5 साल बाद आयन है, त आम वाम त खवाई दे, देसी आम। अब हुआँ रहित त हुआँ त सब बिलायती आम मिलत है, विदेशी आम। आ खवाई देतू त अपन जौन है कि हमहू इच्छा भरि जाते, फिर 5 साल का छुट्टी। अरे बुआ, त टेंशन नाट, अरे खवाई दीन जाई बुआ, काहे टेंशन लियतू है? अब पाकै त दियो। अरे जब तुम 2-4-6 महीना रहबै करिहा तो ठीक से गलि जाए, पाकि जाए, तब लाई, त अपन खाए में मजा आवे थोड़ा। अब त आधा कच्चा रहिया बुआ हो। देख लिहो ना का बैठा भौजी, देख लिहो। तुम्हार बहुरिया बड़ी चालू है, देखो कतना बहाना करती हैं कि बुआ कहियाँ खवावा का ना पड़े, कहूँ कम ना परि जाए, कहूँ चुकि ना जाए। देख लिहो ना का बैठा भौजी, जौनी तना तुम हो, जौनी तना अपनी बहुरियन का सिखाया पढ़ाया हो। अरे नाही बुआ, आप तो यस बात कहि दिहो कि जैसे लागत है कांटा चुभि गवा। ई भी तो नहीं कहा जात बुआ। ई हमका हमरी सासू अम्मा कब्बो कुछ नहीं कहिन कि आम तूरि के खवा बुआ का कि ना खवाओ। अच्छा चलो ठीक है, तुमका नहीं यकीन हुआ तो आज जाए के तूरि लई। आओ जौन अध कच्चे पक्के हुए भाई, देख देख के विचार विचार के तूरि लई अपन, तुमका यकीन होइ जाए बुआ हो। काहे कि तुमका यकीन नहीं हुआ ते अबे हरियर यहाँ अध कच्चे बुआ, बात मानो हमार, नहीं तुमका हम खवाई तो तूरि के, काहे ना खवाउबे। अरे तो जब यतना कहती इनका खाए का मन हमारी नंदा का, तो जाए के अपन तूरि के खवाई दिया, चाहे कच्चे हुए चाहे पक्के हुए। नहीं मनतू बात अपने आगे। जाओ लग्घा लइले तीनी जनी जाओ, आ तूरि के लइके आओ, जौन पाक पाक हुए। नहीं तो यह कहिहैं कि कहती नहीं, कहिहैं का कहती कि अपनी बहुरियन का सिखाए पढ़ाए हो। तुम्हरे पंचन के पीछे चारी बातें हमहू का मिली रही। जाओ जल्दी, तीनी जने चाह वाह पी लिया, जाओ ले आओ जाए, तूरी उरी के खाए ली अपना कच्छो भरी के। अरे चलो बड़कई जिज्जी, ले आई चला, यही बहाना घूम फिर टहरी आई चला। हाँ बड़कई जिज्जी, बाहर निखरे का नहीं मिलल लड़िकन के मारे। बूढ़ा लड़िका वड़िका देखे बुआ, देखे तुमहू, लड़िकवन का छोड़ के जाई नुपुल है, अब मैं दूध भर के पियाई दियो, जाए अपन जौन है तूरी उरी के ले आई जाए घंटा 2 घंटा कहीं अपन। हाँ ला दोनों नतिवा नतनिन का ला, ला हम ले लिया बे, आ जा तूरी के ले आ जा, हमार बड़ा खाए का मन है आम। चलो अच्छा चल लग्घा ले आ जा, जा राम स्वरूप का लग्घा ले आ जा, अपन वाला तो टूटी गवा, लाया मांगी ला लग्घा तो फिर चली। अरे बड़का जिज्जी वैसे ना चला, वैसे ना मांगी ले चला, चला। अले, ले, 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 मैं नाती आए, ले, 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 मैं पोती आए, पोता आए। अले, हमार नाती आए, हमार नाती आए। हाँ। अले, हमार झुनझुनु आए, झुनझुनुआ आए। देखा बहिनी अपर्णा वाजपेयी बहिनी, रश्मि वाजपेयी बहिनी, आपका नाव जौन लीन गवा है रखिनी हमारी, का कहता सासू अम्मा, इनका प्रसंग आए गवा, झुनझुनुआ, घर का कहे वाला नाम। अब बिटीवा कहिया कलोइया, बहुत बढ़िया फन्नी नाम है, फन्नी। यही बीत के नाम बच्ची बहिनी गाँव चलता है, कहत बनत है तिनी को। अले ले ले, हमार कलुइया आए, कलुइया आए। तो बहिनी नाम यह वाला कहे, घर वाला फाइनल होई गवा। अब कहे वाला, स्कूल वाला नाम मतलब, देखा जाए अब दूसरी एक बहिनी हमारी दीपा बहिनी मिल्कापुर से कमेंट करिन है। पहले अपनी सासू अम्मा से या बुआ उनसे बतउबे, अगर ई पंचन का प्रसंग है तो फिर वाला रख लीन जाई, लिखे वाला स्कूल वाला और डॉक्यूमेंटवा वाला। अब घर वाला, झुनझुनुआ कलुइया, ई नाम तो ठीक है घर वाला कहे वाला। अच्छा जातू हो खड़ी कि यही ठई पक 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 लगाए हो, जा जल्दी तूरी के लाओ जाए, फिर रोटी दाना बे बनावे का है। अरे हाँ अम्मा, हम तो भुलाइन गए ना, जाए था। अच्छा बड़काई जिज्जी, बड़ी ठंडी ठंडी बयारी चली रही, बड़ा नीक लागत है बड़काई जिज्जी। ई दिनन मा घूमे मइहाँ खेतन मा, बगियन मा बड़ा नीक लागत है। बढ़िया ठंडी ठंडी बयारी मइहाँ घूमे करे, जैसे घरे तो जाए का मने नहीं होता बिल्कुल ले। अरे तोहरा डंडा वैसी पछार हमरे मुँहे मइहाँ खोसे द्यात हमारी। चलियो बड़काई जिज्जी पछारी लीना। ये बड़काई जिज्जी कुछ गावत बजावत चलतू, छूछे छर्रे जाए रही हो। दिल्ली मा लइके जमिनिया हमार पिया राखे मालिनिया। दिल्ली मा लइके जमिनिया हमार पिया राखे मालिनिया। राखे मालिनिया पिया राखे मालिनिया। दिल्ली मा लइके जमिनिया हमार पिया राखे मालिनिया। मइके मा होती तो अम्मा से कहती, मइके मा होती तो, हाँ, मइके मा होती तो। ससुरे मा सास मलकिनिया, हमरे बनल रखे मलकिनिया। दिल्ली मा लइके जमिनिया, हमरे बलम रखे मलिनिया। ए बड़काई जिज्जी, हमका तो शंका हुए लागे बड़काई जिज्जी हो। कैसन का शंका हुए लागे बा छोटकी, का होइगा, का बात होइ गए? ए बड़काई जिज्जी, का बात नहीं होई गए। यह गाना जौन गावा गा बड़काई जिज्जी, यह गाना जौन गावा गा ना बड़काई जिज्जी, यही से हमका शंका होई गए कि जैसे गायो कि दिल्ली मा लइके जमीनिया हमार बलम राखै मलिनिया, त कहूँ यस ना हुए बड़काई जिज्जी, कलुआ का बाप होरी आवे का नाव नहीं लेती, सनकती विचरती नहीं ना, कहूँ बम्बई मा इहै हाल हुए। हाँ, कहीं कहूँ का राखे वाखे हुए, कहूँ कौनो लड़की फड़की, कौनो औरत औरत फठाए हुए, तो हमार पंचन का तो फिर दुर्दशा है बड़काई जिज्जी हो। हमका तो बड़ी टेंशन हुए लागी जैसे। अरे छोटका, तुमहूँ जैसे बैलाई जातू का एकदम, मतलब गाना गाना है कि वहाँ सहिया मैया ई बीते होई जात है। तुमहूँ जैसे एकदम फालतू मैया दिमाग मैया टेंशन ही आए जातू है। अरे नहीं बड़काई जिज्जी, सही बताओ, देखो जब से लड़िका भये हैं, जब से का कलुआ का बाप हो नाव लिहिन आवे का, कहबो भइन कतने दई तो कहीं छुट्टी नहीं मिलते। अम्मा से पूछ के बतउबे, आज तक का उनका छुट्टी न मिली बड़काई जिज्जी, का उनका मन नहीं करत देखे का? तो हमका तो यह चक्कर लागत कि कहूँ अस ना हुए कुछ जौन है कि दाली मा काला हुए बड़काई जिज्जी, हमका बड़ा डर लागे लाग जैसे सोची सोची के। अरे छोटका, तुमहूँ ऐसन बात है तो फोन लगा के कलुआ के बाप से बात कर लियो, फालतू के ड्रामा ना करो। नहीं बड़काई जिज्जी, अब हमरे कुछ समझ मा मेंड मा हमरे आवा, मेंड मा। का आवा रे तोहरे मेंड मा? बड़काई जिज्जी, अब कुछ हुआ कुछ, रंगे हाथ पकड़े का है हमका। अब हमका बम्बई जाए के परी बड़काई जिज्जी, जाए का जरूर परी। काहे से कल्लू के बाप होरी आवे का नाव नहीं लेती बड़काई जिज्जी। नहीं यस कौन मनई हुआ कि अपनी मेहरिया के लड़िका हुआ तो कौ देखाई ना आवे। अब बड़काई जिज्जी हम बम्बई जाइन के रहबे चाहे जस, बूढ़ा पान मशीन बूढ़ा का दियन का परी। हाँ तो बूढ़ा से बोलवाइन के हम जाइन के रहबे अब दिल्ली, ओ सॉरी बम्बई। लागत या छोटकी बैलाए गे बड़काई जिज्जी हो। अच्छा चलो पहले आम आम टूरी ले, तब फिर बम्बई जाइसु। नहीं तो फालतू के लीला करत है। तोइका लागत कि बुढ़िया पर मशीन दई दई, तोइका बम्बई जाए खातिर हाँ बोली दई। फालतू का यहाँ ड्रामा करत। चल पहले आम आम टूर ले, फिर आगे बताइसु, जौन बात हुए बुढ़िया से बताइसु जाए। अरे टूरी लिया जाए हो, टूरी लिया जाए, चलो पकुआ पकुआ अम्बिया टूरी लिया जाए, चलो मोटकनी के सारिया बटूरी लिया जाए। अरे भैया बाबू बहिनी हो, अरे आप लोगन का खाए खुए पकुआ पकुआ आम त आए जाओ। आज देखो नई नई झमकौआ साड़ी पहिने है ना। हाँ भैया बाबू बहिनी हो रे, आ बढ़िया फैशन से चोटिया बांधे हन। हम आहिन चटकीला भैया बाबू बहिनी हो रे, हम कहू दूसरी ना आहिन, हम चटकीला आहिन। आ थोड़ा नवा नवा फैशन कर ली ना बहिनी हो रे। हाँ, पहचाना से इनकार ना करियो, हम आपका फ्रेंड आहिन। त बहिनी हो रे, मोटकौ के अम्बिया गई आधी तिहाई पाकी, हम कहन लाओ टूर टूर खावा जाए, थोड़ा लई जाई घर का बहिनी। हाँ, देखो बहिनी कतना लदा आम, झोरा लइके आए ना बहिनी, उहू में यहाँ भर लिया बा टूर टूर के। लालच लागे है ना आप लोगन के, आ जाओ, आ जाओ, दई दिया बा टूर टूर, आ जाओ। ए बड़काई जिज्जी, देखा पाकै लागी, देखा नीचे गिरी है, सहीन मा पाकै लागी हो बड़काई जिज्जी। अरे मोरी मैया, अब का करी बहिनी हो रे, अब कौन जुगाड़ लगाई, पकड़ी जाबे तो बहिन मोटकी हमका बहिन, अब बहिन तीनों के तीनों हमका बताई है अच्छे से, कौनो न कौनो तो ड्रामा करे का परी। चला लग्घा लइके आन, चला ऊपर से टूरी लीन जाई डंडिन सी बढ़िया। अरे बड़काई जिज्जी, हमरे टूरे से आम पहिले न का उहिया चढ़ा बैठ, देखे बड़काई जिज्जी। हाँ, हाँ, देखी तो हमारी आँखें अंधरी नहीं ना। इनका चटकीला भतार काटा कि इनका चाहे जतना समझाओ, चाहे जतना। जब कच्ची अम्बिया रही तब तूर तूर लई गई, अचार बनाइन, खटाई बनाइन, अब पाके लागी तब फिर आ गई चोरी करे। ला तो मझिली डंडा, ला तो इका बताई अच्छे से। ए मोटका, हम चटकीला नाहीन, हम राम बरनवा की अम्मा हीन, अम्मा। ए बड़काई जिज्जी, हमरे डर लागत है, भागी चलो, भागी चलो, सब छोड़ छाड़ के हमका बहुत डर लागत है। बड़काई जिज्जी हो, हमरे बस के नहीं, हम निकल रही यहाँ से। यहाँ से चुप्पे भागी जाओ, यक्का अम्बिया हाथ लगाया त समझ लिया खा ल्याब, कच्चा चबा ल्याब। यहाँ से भाग चला, भाग चला, नहीं तो आज जिंदा न छोड़ी, का जनी कौन परियतिन आए। चला चला भागो हियाँ से, बाद में यहाँ बतलायो, जल्दी चलो हियाँ से बसी। भैया बाबू बहिनी होरियो, कैसे लाग हमार कलाकारी? आप लोग जरूर कमेंट करके बतायो। आज मोटका होरी डेराई गई, तसलवो छोड़ी गई, आपन डंडवो छोड़ी गई। बढ़िया भरि के आम लइ लइ यही तसलन में जाबे। हमका तो मजा आ गया बहिनी होरी। हाँ?